जिंदाबाद। जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। लाल टमाटर ताजा है। हटिया वाला राजा है। लाल टमाटर ताजा है। हटिया वाला राजा है। प्रधान जी जिंदाबाद। दादी नमस्ते। तोका तो बेटवा बटवा दे रहे हैं। अरे दादी, एक बार और प्रधान बनाइ दिया। वो का कह के दिखाया? अरे सबका कब्रिस्तान बनवा दे, बहुत का दिक्कत क्या है? अरे एक बार और बनवावा, वो एक बार और वोट दे बस। ना देबू का? अच्छा ठीक है दादी, फिर नमस्ते। लाल टमाटर ताजा है, लाल टमाटर ताजा है। ए भैया, हाँ। तो वोट देख बरे कोनो राजी नहीं होता है वो। अरे यार, कैसे मनई यहाँ एक तो वोट दे के तैयार है, चुप रहा, टेंशन ना लिया। कसो ए प्रधान भैया, तुका तो वोट देख बरे कोनो राजी नहीं होता है वो। कब हो यार? बेईमानी करत हा, सब कहत है। तू टेंशन ना लिया, जैसे हर साल हम जीती तो वैसे ना अब क्यों जीतब हम जाऊँ ना। अरे सब कहत है बेईमान बाटे यार, वोट वोट मिली नहीं यार। अरे तो 5000 वोट छाप के मशीनिया से पेटिया में पहले से रख ले, यही चूतिया का। मोदी से कोनो कम नहीं ना। चला, तब तो तू बेईमानी पे जीत जाबे। अगर अबकी इलेक्शन 2026 के ना जीत के दिखाए तो हम अपने बाप ब्रजलाल का पैदा ना भाई। चला। राजू भैया जिंदाबाद। राजू भैया जिंदाबाद। रुको जरा, सब्र करो। ताजा है, लाल टमाटर ताजा है। पतोहू, राम राम। राम राम प्रधान जी, राम राम। का हाल चाल है पतोहू? ठीक है प्रधान जी। तो आपको? हाँ प्रधान जी। और सब ठीक है? हाँ प्रधान जी, और सब ठीक है। और सब है ना पतोहू? हाँ प्रधान जी, और सब बढ़िया है। अरे एक बार फिर से जौन है चुनाव में खड़ा हो गई, ई मोहल्लवा में तो आवे क मन नहीं कहत हमार, लेकिन तोहरे खातिर के हियाँ प्रचार करे आइल पतोहू, तोहरे खातिर जौन है, तोहरे वजह से हमका ई गली में प्रचार करे आवे पड़त, नहीं हमार तो हियाँ के मनई हमको पसंद नहीं करते जौन है। तोहरे ठीक है प्रधान जी, हम वोट देबे तुका, ठीक है। हमार चुनाव चिन्ह एक खटिया है। ठीक है प्रधान जी, ठीक है। चिन्ह खटिया है पतोहू, भूलियो ना, एक खटिया बा जौन है, जानत है ना? ठीक है प्रधान जी, टेंशन न कर, खटिया तुका देबे, एक बार नहीं चार बार वोट देब प्रधान जी, तुहिन सबकी जिताओ। हाँ पतोहू, अगर जिता देबू तो एक बार तोहार फिर से जौन है तुका चमकाए देब। अगली बार जौन है तो करधनी बनवाए रहे ना, अबकी हम मंगलसूत्र हार बनवा के देब, सोने का हार बनवा के देब पतोहू तुका जौन है, टेंशन ना लेहू अबकी जौन है। ठीक है प्रधान जी, ठीक है। लेकिन एक बात ध्यान रखियो, तोहरे मोहल्ला वाले हमार बुराई, इधर आवा। हाँ, बतावा प्रधान जी। तनी निचवा आवा, निचवा आवा। बतावा। ई बतावा, तोहरे मोहल्लवा के मनइये ठीक नहीं न का? सारेन जिधर जाए तो कहा जौन है प्रधान छिनरा, कहूँ कहा प्रधान कौनो काम के नहीं ना। तो ई मनइये जौन है, कहीं का माहौल है, वोट वोट मिली कि नहीं मिली इधर? अब प्रधान जी, एका तो हम नहीं बता सकित, अब पता नहीं दे कि ना दे, उ तो हम अपने आप के जिम्मेदारी है। अच्छा, तोका पतोहू बतावत है, चाहे सबने कौनो वोट दे या ना दे, लेकिन जीते का अपने टीम ही है, अपने कैंडिडेट, अपने चुनाव चिन्ह जीती। जानत या कहे बरे? हाँ, हाँ, प्रधान जी। 5000 वोट मशीन लाए है, वोट छापे वाले, छाप के हम रख ले। तू टेंशन ना ली। अबकी बार फिर राजू सरकार। ठीक है, ठीक है प्रधान जी। घर घर राजू सरकार, फिर से सरकार अपने बनी। लेकिन केहू से बताए ना कि हम ई चाल चलाता ही जौन है, नहीं तो हम यही सब वोट देइहैं तो हम वोट से थोड़ी जीत पाउब जौन है। ठीक है, ठीक है। रतिया में तुका हम दे देब पेटिया, चुप्पे जाए पेटिया बदल दिहू। जब वोट दे जाए ना, तो उहे में पूरा वोटवा डाल दिहू। ठीक है। और दूसरे दिन जावा जाए जीत। ठीक है, ठीक। टेंशन ना लिया, ठीक? ठीक है प्रधान जी। अरे पतोहू, तो भी तुका जौन है सोने का हार बनवाउब, सोने का हार बनवाउब। ठीक है। ठीक है ना? अच्छा ठीक है पतोहू, चला तही आगे जौन है। ठीक है प्रधान जी। ठीक है, राम राम भैया। राम राम प्रधान जी। ताजा है। हटिया वाला राजा। रुका, रुका प्रधान जी, हियाँ ना आवा। का बा पतोहू? हमका लागत ना प्रधान जी, हाँ। सुबह शाम हमरे हियाँ ना आवत रहे, यही बरे सब जान गए, यही बरे आटे सब कहत हैं कि प्रधान जी छिनरा। अरे तो जौन है का पतोहू, केहू का हम बताए कि आवत रहे का जौन है कि हम जात ही फलानिया किया? हम तो आवत रहे, वोट मांगे आवत रहे, हाल चाल मांगे आवत रहे, उनका सबका कैसे पता चला जौन है कि हम तोहरे किया आवत जात रहे? प्रधान जी, समझ गए। सुना, एक काम करा, तुका हम 10 लाख रुपया दे देबे और सबके घर में 5-5 हजार रुपया बांट देहू। ठीक है, ठीक। राजू भैया जिंदाबाद। राजू भैया जिंदाबाद। हमारा प्रधान कैसा हो? राजू जैसा छिनरा हो। साले हमरे सदस्य जौन है, हमें राजू छिनरा हो सारे बोलत है जौन है, मारब साले अचार निकाल लेब जौन है, तोही सारे हमार बेइज्जती करावत है, सारे कोनो मनी वोट देके तैयार नहीं ना साले जौन है, छिनरा बोलबे पर साले जौन है प्रधान का, उतारब जूता 50 मारब साले। भागिए सारे जौना। हमार सपोर्टर है सारे जौना कि हमार तो बेइज्जती करावता सारे। सुन ला, वोट दबाव चलित है, नहीं तो वोट मिली ना। सही चले को चला। अरे बाप रे, साले तो छिनरा कहि के वोटवा देबे का? हम कहत ही साले, बेटा राजू भैया ईमानदार जैसा हो, राजू भैया हरिश्चंद्र के औलाद ही। ये तरह बोला राजू भैया। ईमानदार है। चल आगे। अरे तो सारे हियाँ भाई बतउआ बेईमान है, तो सारे जूता पब्लिक या जूता मार के भगाई। हम कोनो मोदी ना आई सारे जौन आए कि हमरे पास सब ना है, प्रशासन यहाँ हमको बचा ले। बाप रे! तो बस बात कर साले भाई। तू जूते लायक कहू है। सारे चुनाव जीते का चुप रहा सारे, तुहे कहे है ना। तुका कोनो वोट वोट ना दी। अरे तो कॉलोनी तुका सारे पास ना कर, चूतिया का कॉलोनी तुका पास करे कहे के जिता जाबे तो। ये हाँ। कॉलोनी प्रधान जिनका लेकिन देत पड़ी तुका। हाँ तो अच्छी अच्छी बात बोला सारे प्रधान के बारे में, जौन है कि छिनरा है प्रधान बोला था सारे, मार दे मुंह फाड़ दे सारे। प्रधान जी जिंदाबाद। लाल टमाटर ताजा है। राजू भैया राजा है। लाल टमाटर ताजा है। राजू भैया राजा है। कौन है रे? कैसे मनोहर भैया, राम राम। राम राम राजू भाई। राम राम। इधर आओ भैया तनी से यार, 2 मिनट का आ जा। हाँ भैया। अबकी कहा था फिर से जौन है प्रधनिया में खड़ा है भाई, जौन है चुनाव चिन्ह हमार खटिया है जौन है, अगर जीत जाब तो सबके घर में खटिया बंटवा देब अबकी जौन है। खटिया? हाँ। का यार राजू भाई, तू ऐसे हर बार बोला तो कुछ करते नहीं, मेरे गाँव विकास उकास तनका हो। अरे तो एक बार मौका और दिया, पिछले बार जौन है, हाँ, हाँ, पिछले बार के मेहरारू का उल्टा सीधा कई डाल रहे। अरे यार, सबके सामने इतना बात ना बोला जौन है, नहीं तो एको वोट हम पाउब ना, बेइज्जती करवाओ था मनोहर भाई। तुही का जौन है, चाउमीन बर्गर जौन है, ओमा ठेका में बैठ के जौन है, खूब पियावत रहे, खवावत रहे। अरे हाँ राजू भाई, राजू भाई, अबकी फिर ध्यान देब यार। अरे तो कहीं ध्यान दे जा। तो यही दिना देखे, यही तरह बतिया बोलबे तो हम कहाँ से तो चुनाव जीत पाउब और कहाँ तुका जौन है, खवाओ, पियाओ, छनाओ, घोटाओ, कहाँ तुका ऐसा कराओ। पिछले बार जीते रहे ना, हाँ। तो बोलेरो खरीदे रहे हैं। अगर अबकी जीतब ना तो सोचत है यार अबकी स्कॉर्पियो या फॉर्चूनर खरीदा। हाँ। फॉर्चूनर खरीदबे। और का? और गांव के आदमियन का देखबे, जनता के ना ध्यान देबे, मतलब मारे भूखन। जनता का ध्यान करे, चुपचाप बात कर, जौन बात करत हो। जनता के छोड़ा, तू आपन केवल बात करा यार। जनता जाए भाड़ में ससुर, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। हमका कैसे जीते का है मनोहर भाई, हमका आवत है। तू बतावा, तू हमारा सपोर्टर है कि ना है? तोहार सपोर्टर तो वही एका सारे के बनता हवा, कितना पैसा दे के हमका खरीद ले, हमका पेलत है। अरे एका सारे का। अरे यार। प्रधान जो है, तू हमका पेला फिर। वोट वोट ना दे प्रधान, इतना खटिया वटिया पे। अरे साले, कहे नकिया कटावत हा सारे, हमार सपोर्टर है सारे, हमार नकिया काहे कटावत हा? तो आप बेइज्जती करता है। अगर कौनो चुनाव के समय में जूता मार दे तो जूता सहाय के क्षमता रखा, कौनो गरियाए दे तो समझ ला तुका जौन है गाना सुनावत है, गारी, मार, लाठी, जूता, जौन चीज चुनाव में मिले ओका सब सहा, नहीं तो चुनाव जीत ना पउबे जौन है। चुनाव अच्छे अच्छे जौन है धुरंधर हार गए, तू कौनो मोदी ना है। प्रधान जी। हाँ। तो एमा सब सहा, अपने मेहररुओ के भेज देवा करा। अरे यार, हम कहा भाई। सारे गए, एमा चुनाव आटे, एमा जहाँ जौन कहाँ है। यहाँ, चाहे हमका कर जाओ, चाहे हमरे मेहरारू कर जाओ, तू साले लड़ाई ना करा, तू हमारा सपोर्टर है, तू हमरे पीछे पीछे कहाँ पर राजू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। इसका मतलब ना। हाँ। राजू भैया मुर्दाबाद। तब साले, देखा तो साहब जितनी करे पड़ा है। सुन बे, चाहे के वोट दे, चाहे न दे, 5000 और जौन है, हम मशीन लाए, छाप के रख ले आई, रात में तो पेटी बदल दे चुनाव के बाद। हाँ, ये तो सही है। इनके सारे के छोड़ा, इनके सारे के छोड़ा, एको वोट ना मांगा इनसे, केवल घूम ले कि हाँ प्रधान जी आ रहे हैं, जनता का शक ना होए कि प्रधान जी कैसे जीते। खूब इतना होहा मार दे, इतना होहा मार दे कि हमार माहौल बन जाए, जीत तो हम रातों रात लेबे। सबका खरीद ले, पूरा चुनाव आयोग खरीदे ही राजा, तू टेंशन ना ले, तुका कॉलोनी देबे करब। चला। चला। मनोहर भाई। हाँ राजू भैया। हियाँ आवा यार। अरे तोहार चेला बड़ा लोफड़ा है साला। हमरे चेलन का बात ना सुना, ध्यान ना दिया जौन है। अबकी केवल एक बार और सपोर्ट कर दे दिल से, फिर चाहे सपोर्ट करे चाहे ना करे, ओके बाद हम चुनाव में अउबे ना करब, लेकिन अबकी जरूर मदद करे, नहीं तो हमरे इज्जत के मान सम्मान के बात या अगर हम ना जीत पाए ना तो कोनो कुआं इदारा में भराए पर मर जाब, लेकिन तुहका सबका मुंह ना दिखाउब। जाना था 5 लाख रुपया तोरे जैसे आवारा लड़कन के पीछे ले साल खर्चा करे रहे कि नहीं खर्चा करे रहे? खर्चा करे रहे यार प्रधान जी, हम आपके बुरा बात नहीं कहते, अच्छी बात ये खर्चा करे रहे। जब हम 5-10 लाख रुपया तोरे चुनाव में घर घर पीछे खर्चा करत है, तो बतावा विकास कहाँ से करी? बतावा नारी का पैसा कहाँ से आवे, खरिंजा का पैसा कहाँ से आवे? हम अपने बाप के जेब से देई, हम अपने बाप का संपत्ति बेच के लगाई, सबने कहा था? नहीं, नहीं, हम ऐसा नहीं कहा था तू का कि लुका अरे प्रधान जी, बात माना, आवा, आवा, बैठिए तो आवा, आवा, सुनो। हाँ, हाँ। तुका बहकाम लागा है और तोरे मेहरारू साथे ना पता नहीं का कइ डाई, एक प्रधान उरधान ना बनाओ अबकी। ई साला छिनरा है का? आउ का? ई बंटावा का कहता है? एक साला कुछ नहीं कहा, कुछ नहीं, कुछ नहीं। हियाँ आओ। हाँ। हम कहत ही, जनता जौन है, अगर पैसा ना खाए केहू के फ्री में, हाँ। हमार सबका पैसा ना खर्चा करावे, तो जौन पैसा उधर से मिले, ओका हम खर्चा करे के तैयार रही। लेकिन जब जनता हमार पैसा ले लेत है ना, तो हमहू तो अपन जेबा भरब जौन है, हमहू तो अपन पेट कोट गरम करब, नहीं तो हम कैसे जिंदा रहब? अपन पेट भरे में लाग। अच्छा भैया, राम राम। राम राम राजू भाई। राम राम, राम राम। तोहार वोट खटिया गिरी। बिल्कुल खटिया वोट दिया भैया। चलो, ठीक है। चलो। राजू भैया जिंदाबाद। राजू भैया जिंदाबाद। लाल टमाटर ताजा है। वही हलुआ राजा है। लाल टमाटर ताजा है। वही हलुआ राजा है। टमाटर ताजा है। लाल टमाटर ताजा है। का पतोहू, राम राम। राम राम प्रधान जी, राम राम। का हाल?